राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना, दुई चार दिन कैना हो, दुई चार दिन कैना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना। हरे हरे बसवा के नैया बनाई दा, नैया बनाई दा, हाँ नैया बनाई दा, नैया चढ़ के ना, नैया चढ़ के ना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना। हो राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना। केकर संग डोलबू, केकर संग बोलबू, केकर संग डोलबू, केकर संग बोलबू, केकर संग ना अपन जियरा बुझौबू, केकर संग ना अपन जियरा बुझौबू, केकर संग ना। राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना, दुई चार दिन कैना हो, दुई चार दिन कैना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना, दुई चार दिन कैना हो, दुई चार दिन कैना, राजा जाई दा नैहरवा दुई चार दिन कैना। हे बड़कई जिज्जी, बनाई लियो, बनाई लियो, हाली से गिलासवा लिहे बैठी है ना, हाली से पिया जाए बड़कई जिज्जी हो। अरे रहि जा, तई बनावे त दिया। घिउ निखरी आई, घिउ निकाल लिया बे, त दिया बे सबका सपराइटा, सपराइटा। हाँ, बड़े मुश्किल में त एतना दिन में इकट्ठा भवा की माठा। तब तुमका दई दई बहिने। घिउ निकाल ले त दई। हे बड़कई जिज्जी, वही दिन अपर्णा बच्ची की जौन है कि मम्मी बोली रहे कि हमका जौन है गाढ़ गाढ़ माठा दही दे दियो। हाँ, बोली तो रहे, बोली तो रहे। अब फोन वाला सिस्टम हुआ तो फोन में घुसेड़ी दई। ऐसा कौनो सिस्टम में नहीं ना, का करी। हमहू तो सोचा करी कैसे दई अपने सब भैया बहिनी हुन का। कौनो बात नहीं, जैका माठा पिए को हमारे घरे आई जाई, पियाई दिया भाई। ओ पियाई द्याब ना, हो पियाई द्याब ना, भैया बहिनिन का माठा पियाई द्याब ना। भैया बहिनिन का माठा पियाई द्याब ना। बाबू भैया का माठा पियाई द्याब ना, अम्मा बहिनिन का माठा पियाई द्याब ना, काकी मौसिन का माठा पियाई द्याब ना, दादी नानिन का माठा पियाई द्याब ना, प्यारे भैयन का माठा पियाई द्याब ना, प्यारे बहिनिन का माठा पियाई द्याब ना। पियाई द्याब ना हो, खियाई द्याब ना, प्यारे भैयन का माठा पियाई द्याब ना, प्यारे बहिनिन का माठा खियाई द्याब ना। हे बड़कई जिज्जी, अब जौन पहिले गनवा गाए रहे, राजा जाई द्याब नैहरवा दुई चारि दिन का ना, ओही पर का मैच कर रहा कि पियाई द्याब ना, भैया बहिनिन का माठा पियाई द्याब ना। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी। अरे बड़कई जिज्जी, एक बात अउ, अपर्णा बहिनी पूछिन ना है कि जौन है कि सकट कब है, तो उनका बताई दियो तई। अपर्णा बहिनी सुनती हुआ तो 29 तारीख का यहाँ पंचे मनाई रहन, 29 तारीख का, सोमवार का दिन पड़ी रहा, तो तिलवा सकट वही दिन पूजे जइहैं। आपो लोग करतू है, यही लिए पूछतू है सब जनी। सबका पहले से एडवांस हैप्पी सकट, हैप्पी तिलवा भाई, खूब अच्छे से बधाई दे दई। तिलवन क्या स्पेशल वीडियो आई का बड़कई जिज्जी? अब का नहीं, हम पंचे जय बीत पूजित है, जय बीत अपन कार्यक्रम करित है, अपन पूजित उजित, वही बीत हम पंचे जौन है देखौबे। मारा, मारा, इन्हें तीनी मिली भतार काटी हमका पंचन काज मारिन, खाना खाई लीने रहे। मने हमार बहिनी गुठली, गुठली बना के धारिस, मने हम खाई लीने का, खाए का अधिकार नहीं हमार पंचन का। मने हम पंचे खाई लीन त खूब हाथे गोड़ हमार पंचे टूट दीन। अब इन्हें तक पिराती हाथे गोड़। मारा, मारा, आज, आज मारा, आज मारा, कस के मारा। हाँ री अम्मा, छोड़िस ना, छोड़िस ना। बहुत मारिन, बहुत मारिन हमका पंचन कहीं, बहुत मारिन। अब बदला लेके रहे अम्मा, अपनी बिटियन का, अपनी बिटियन का कत्ता मोहाती हुआ, दिखाई दे असलियत की, अपनी बिटियन का कत्ता मोहाती है। आ दिखाई दे अम्मा, आज या मौका है कि अपनी बिटियन का कत्ता मोहाती तो। बताता ही नानी होरी, बताता ही, हमारी बिटियन का काहे का पीटे हुए हैं? जब तक हम परमासीन ऑर्डर ना दियावा करी, हैं? जब तक तुम पंचन का हाथ लगावा, कोनो अधिकार नहीं ना हमारी बिटियन कहीं है। मने खाना खाई लीन ना तो का होइगा? नानी होरी, तुमका पंचन कहीं सबेरे जगाए होए गन, का उठी हो, खराटा ले ले सौत रहे, हमार गुठली, हमार चंपिया, चमेली, ई सब करी नी काम धंधा, बासन वासन धुली नी, हैं? खाना ना बनाई नी, जब बना के धर दिन खाई लेहिन, तो का होइगा? काहे मारे कूटे, काहे मारे कूटे मने, काहे मारे कूटे हमरे बिना पूछे? ये अम्मा, खबरदार हमारी भौजी उनका हाथ लगाई दिया तो खबरदार। अरे यह नानी कोटवाइस, यह गुठली कोटवाइस अम्मा हो। ई का मार, ई का मारा तू डंडा लगा, आ छोटकी मंझली उनका, ई मोटकी उनका, ई सबका मारा, सबका मारा अम्मा, सबका मारा आज। खबरदार अम्मा हाथ लगाई दी तो हमसे ठीक ना होई, हाँ जानती हो। भौजी उनकी इमा कौनो गलती नहीं। हम इतनी मेहनत से खाना बनाए के धरा, मने भौजी उनकी खातिर बनाए के धरा कि इतने दिन बाद यान चला हम बनाई दे, भौजी होरी खाई लिए। मने बनाए के धरा तो काहे खाई लीन, काहे खाई लीन चप्पा दीदी होरी, चमेली दीदी होरी। जब बनाए नहीं सफर तो खाए काहे? गुठली, कम मत बोल, तोहका बोले कौनो जरूरत नहीं, नहीं, यही लाठी लइके आन, तोहू कहिया लठिया दिया भाई। फिर देखा मना हमको आही को नाही। मने जब मर्जी हुआ, जब हमारी चंपा चमेलिया हमका कूटी दिया, पीटी दिया, हैं? यह कौनो तर तरीका है? अपनी ननद कहिया कौनो इज्जत बेइज्जती ख्याल नहीं, ननद आही ननद। ए बूढ़ा, ए नंद, नंद आही तो नंद की तरह रहे ना। एक गुठला से नंद आही, तो इनका काहे हम पंचा मोहाइत है? नंद आही नंद की तरह रहे, काहे नंद की तरह नहीं रहती है? चोरी चकारी वाला काम करिहैं, बेढंगा वाला काम करिहैं, तो कौनो भौजाई सहन करिहैं, कौन भौजाई सहन करिहैं, बताओ तुम हमका? अरे मार अम्मा, तो बतकही मार, यह लठिया, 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 सबका पीट डार, पीट डार, पीट डार। आज हमका दिल का सुकून मिला, तो तसल्ली मिला हमका। ए दीदी, ए, चुप्पे हुआँ बैठी रहा, नहीं पकड़ के चुरक के आए, तुम्हें ना उछाल लिया आए। हाँ, भूल जाबे कि तुम हमारी बहिनी आई हो। हाँ, समझ गई? जब से तू, जब से हियाँ उबा मुबा, उबा मुबा लगाए रहतू हवे, हमारी भौजी उनका जौन है परेशान करा करतू है, ऊपर से लठिया डंडा से पिटवावे, शर्म नहीं आवत है तुमका? काहे का शर्म है? काहे के ई नानी उनका जब शर्म नहीं आवत, हमारी बिटिया उनका कूटे मारे में है, तो उनका काहे के शर्म है बोले कहीं है? देख हे अम्मा, यह चमची बना कर दिया है, चमची, चमची जब चली आवत करी थी, करी थी। ए बुढ़न, चल लाठी डंडा लेके इठे चली जा चुप्पे, हाँ। हमारी आँखी में खून ना करवा खून, नहीं जौनी तरह चंपा चमेली उनका कूटे ना, वही तरह तुमहू को मारे जानी है। भूल जाबे कि तुम हमारी सासू अम्मा ही, सासू अम्मा, समझ गई? आई डंडा लेके हमका पंचन के डेरवावई, शरीर में ताब नहीं, चली हमका पंचा का मारई। तोय हमका मरिया घुघुट्टा ही, अब लई ले परसाद तो हमसे। अरे हमारे मामा आँखी फोड़ डारी बुढ़िया बतार काटी। अरे बड़कई जिज्जी, अब खिचरिन करवा जमा आँखी फोरी से आज फ्री मा आँखी फोड़ डारी बुढ़िया। लई ले, लई ले भतार काटी घुघुट्टा ही तो बहुत बोलत आजकल पिटी, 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 पिटी लगाए रहत। बहुत सही करे अम्मा, बहुत सही करिए। ई बहुत करिए थी, ई बहुत ई करिए थी। एक हमार बहिन, एक हमार बहिन बहुत चमचागिरी करा करत करिए थी। अब बूढ़ा तुम हमसे, हमसे कहाँ जाई हा बची के? अब लई लिया तुम हमसे परसाद। लई लिया बुढ़ंचा, जब तक हम नहीं बोली तो नहीं बोली, जब बोली था ना तो हमका कौ रोक ही नहीं पावत बुढ़ंचा। हरिया बचा रिया गुठली बचा, ई तो हमरे में डंडा मारे हाथ वाथ टूट दीस, बचा रिया बचा। इके जैसे शैतान सवार होई जात मंझली के, का जानी का होई जात इके, बचा रिया मोटकी पतोहिया बचा। अरे बड़की जिज्जी, हमरे आँखी में यहाँ चोट लाग गए। बड़कई जिज्जी, दवाई ले आओ, लगाई दिया बड़कई जिज्जी हो। का से का तमाशा ई पंचे कर दिए, जाती पूछो ना, तिनके न मइहाँ मार पीट हुए लागत। भगवान दादा रे दादा, ई घरवा के महाभारत हुआ है, हमें तो कुछ समझ में नहीं आवत बड़की भौजी, का करी हम? ए, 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 मंझले, छोड़, छोड़ दी हमारे माँ कहिया नहीं यार लठिया। अबहीं तुमका टूट दिया बे छड़ाए के, हाँ, ई ना जाने, दुई बहिनी साथी हैं ना, अबहीं तुमका पीट पाट के रखी दिया बे, हाँ, नहीं छोड़ दी हमारी अम्मा का। लिया, ले लिया भतार काटे, तुमहीं परसाद पाव बाकी रह जाइए। जा कहू टिकी टिकी करी, वो कहीं पिटाई होई जाए, अच्छे से कुटाई होई। हजी हमका ना मार, हमका ना मार भौजी, वैसी, वैसी चंपा दीदी का मारा जा, चंपा दीदी का, हमका ना मारो, हमका मारो, हमार कौनो गलती नहीं, नहीं माँ। नहीं, ले लिया, टिपी टिपी बोलिए, टिपी टिपी बोलिए ना, और।